घर मा नाही ठिकाना बलमा तनी जनी जम के कमाना। आई महंगाई के जमाना बलमा तनी जम के कमाना। जेठ ताना मरिहैं, जेठानी ताना मरिहैं, जेठ ताना मरिहैं, जेठानी ताना मरिहैं। नैहर में नाई ठिकाना, बलमा तनी जम के कमाना। आई महंगाई के जमाना, बलमा तनी जम के कमाना। पाए लागी भौजी। खुश रहा भैया जी, नीके रहा और सुखे। बस भौजी, आप सबका आशीर्वाद है। आओ भैया, बैठाओ। जब दही माठा लइके बैठ जाओ, त केहू न केहू जरूर टपक परे। तौने में सुखे, ये तो जैसे कुकुरियन के नाय सोंघा करत ही। और भौजी, सब ठीक है? हाँ भैया, सब ठीक है। यह 3-4 दिन के बटुअरे रहे रहे, तो हम कहन ला आवाज मार ली। और जानत है, ज्यादा दूध वूध हुअत नाही ऐसा ही, तो हम कहन अब दोपहरिया टाइम बाटे, घाम आम इतना होते बाय, सबके दे दी, एक आध गिलास पी ले, वैसे अपन थोड़ बहुत घिउ बटुर जाए। नाही, नाही, बहुत बढ़िया करू भौजी। हमहू बहुत मेन टाइम पे पहुँचा हई। का भौजी? हाँ भैया, काहे नाही? जैसे सबका दिया वैसे तुहू के एक गिलास दे दिया। आ जानत है आज तक का हम कभो दुई भाव नाही करेन हैं। जहर न पियाई दी है चकटऊ का, ऐसे मेन टाइम पे आवत ही। नाही, नाही भौजी, आज तक का तो हमरे साथे कबो नाई दुर्भाव करी हूँ। तबे तो जौन है तोहरे घरे चला आई थी, नाही तो जानत ही भौजी, हम केहू घरे वरे जाई तो आई तो नाई। हाँ, हाँ भैया, वो तो जनबे करी थी। और बताओ, तोहार बेटौना ठीक आइन कि नाही? काव कहू भौजी, हमार बेटौना? काव भा बा हमरे बेटौना का? अरे सुखे भैया, तू नाही जाने हो है? नाही भौजी, हम तो नाही जानी पाएन है। का भवा? जाओ भैया, अरे परसुइया उहे ललुआ लेके आए रहा तोहरे बेटौना का कलुआ का। जानो तोहरे मेहरारू कहिन कि जा भैया खेलाए ला लेके आवा, चुपवावत रहा, नाई चुपात रहा। फिर हम ओकरे बाद हमहू चुपवाएन, तबो नाई चुपात रहा। फिर जानेन कि हाटो नहीं लाग बा, तो ललुआ के लेके भेजेन, हम कहिन जा कहि दे कि नुआ न मिर्चा, जौन है सरसों, वार के वही आगी में डाल दिए, झोंक दिए चूल्हा में, एके टोना लाग बा। अरे भौजी, काव बताई, हम अपने मेहरारू से तना हम परेशान होइ गए हई कि हम काव बताई, काव करी हम। वो अपने मन के हमेशा करत है, कबो हमार बात सुनती नाय। जब देखो बस कछु बोल दियो तो लड़ उतार हुआ थीन। कमी सुखे भैया खाली वनहिन में नाय बाय, तोहरे अंदर बाय। जब तू उनका कुछ काव कहबे करत है, जो किंचित करियरे बोल दिया थीन तो तू जात है डराए। और काव बताई अब तोहसे हम, जो उनका तू तीसरे चौथे दू चार चटकना न देबा ना, तो ऐसे बिगड़े तो चली जइहैं। और तोहका ऐसे लाते तरे दबाई रहिहैं, जाना? तो उनका कुछ खाए पिए के ताई दई दीन करा टानिक, वही बिना वह दुबरा नहीं है। वह खाली आपन लाली लिपस्टिका वही में रहत ही ना, अगर दहारा किंचो ख्याल ना रखती ना। नाही, नाही भौजी, बतिया सहिए कहत यहाँ। चिंटुआ के माई, ए चिंटुआ के माई, अरे कहाँ गई हो? लागत है मुसई भैया आई गए। हाँ भैया, हमहू सुनी थेन, गोहरावे न देते हैं। अरे कब से गोहराई थेन, मुँह नाई न बोले का, यही ठौरी बैठी यहाँ। हे सुना, सुना, ई का अंगुरी देखावत है? अंगुरिया धई के ना तूर देबे, एका हम बताई थेन। और ज्यादा हमका ना त्याहा ना देखाया, लड़िया ना पछार के आवत है कि तोरे सेवा में हाजिर होई जाई हम। मैंने कह दिया खा। अरे हमार फुलमतिया, काहे रिसही परतिया? तोहका नाई देखित ना, त हमार बेचैनी बढ़े लागत है, जैसे लागत है कि कुछ हराई गवा बाय, एकदम मन नाही लागत है। अरे बस करा, तू हमका पट्टी न पढ़ावा, ठीक है? देखत है भइया, भाई मोटका भौजी हमका नसीहत दियत रहिन कि अपने मेहररुआ के चार चटकना लगावा करा, ओकरे बस मा हया तू, तुका बांध के धरी रहत है। और देख लिया भइया इनके कलाकारी, यही हया तोहरो सबही है, हमहू हैं। अच्छा ए हमार रानी, बहुत घाम लागत बा बहिरवा, इहे मठवा पियाई देती हो। हाँ बैठा, अब्बे दीत हन, और ज्यादा आज के बाद ना हमका तुर्रा के बोले ना, बताई दीत हन, तार कमाई ना खाई तो। हाँ हाँ ठीक है सरकार, अब ना बोलब गुस्साई के, माफ कई दे हमें। लागत है भैया जिंदगी भर मेहरारू गुलामी करे के बा, जिंदगी भर लतमरुआ बन के जिए के बा। गवा रहन कचहरी, आ हुआं से आई थे ये घामे में, आपो सबका पता होए भैया कतना चिर्री पड़ती बा। लेकिन जब कहा कि कबो अपने मर्जी से ही मेहरारू एक गिलास पानी तक देहे हुए। का बे सुखवा, ते कब आइसी? अरे भइया, वही अउते हैं हमहू। हाँ सारे, ई तो धर्मशाला होबे करे, चाहे जब आओ, चाहे जब जाओ, चाहे जब खाओ पियो। काव कहो भइया, काव कहो? अरे कुछ ना सारे, बैठा रहता है। दुलहिन, ए दुलहिन। जी मम्मी जी। अरे हम कहेन ओही फ्रिजिया में माठा रखा बाटे, दुई ठी गिलास में ले आए काला नमक डाई के। ठीक है मम्मी जी। लो मम्मी जी, मैं लेके आ गई मट्ठा। अरे बहुरिया, हम कहेन कि ई मठवा में कुछ डाए वाए है कि नाही, नुअन सुअन? जी पापा जी, इसमें मैंने काला नमक डाला हुआ है और पुदीने की पत्ती डाली हुई है। अरे का बात ही है, तब तो पतइया तो बहुत नीक करिस। लाओ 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 लाओ, जल्दी से पी। जी चाचा जी, लाई। अब मम्मी जी मैं जाऊं? अच्छा, बड़ी तुहैं अकतई परी बाय। ई माठा मारे हैं, लइ जाए के रख दियो उसी दे, ढाक के। ठीक है मम्मी जी, ले जा रही हूँ।